ससुर जी, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा गवहिया, बड़ा बढ़िया करा जना आइया, धान बैठावे के रहा, हम बहुत परेशान रहे। अरे हमरे मलकिनिया वही बदे भेजबे करे से, कहा तो बाऊ झिंगन जुगनू परेशान होइहैं, जाके धनवा बैठवा लाउँ। ठीक हो, जा घरे में पानी वानी पी ले, हम चलत हई खेते में, पानी वानी पी के आवा। ठीक हो। का नात बात आई है? हाँ, आई है, ठीक बा। ठीक बा, बैठा, पानी लेके आई। पानी मत लेके आओ, तनकी आपन उहे गड़िया देता, जाई तो अपने बहिनिया के यहाँ होत आई, तो ओकर बाद चली धनवा बैठाई जात। गड़िया में कहाँ तेल हो? तेल ना हो? ना। अरे हम तेल डला लेब। तेल डला लेबे? हाँ। जा वहीं जुगनुआ बैठा बा, चबिया मांग ला। ठीक, अच्छा। का जुगनू? जय राम नात बात। जय राम, जय राम। तनकी उहे अपने गड़िया के चबिया दे, जाती बहिनिया के यहाँ से आवत है, फिर चला धनवा बैठाई है। गड़िया के चबिया हम कहाँ ले बाटी? चबिया त बाऊ लइके चलियन खेते, मांग ना पावत रहे बाऊ से। खेते लइके चला गन? हाँ। अरे देखा है बहिन, हमसे मिल गन, हमें का मालूम चबिया नहीं ले हैं। जा खेतवा में मांग ले। अच्छा। हे ससुर जी। का गवैया? अरे तोहरे गड़िया के चाबी मांगे जुगनू, जुगनू कहतन बाऊ चबिया लइके गएन खेते, उहे चबिया दे दे, तनकी बहिनिया के यहाँ से अपने होत आई हम तो। कहो मर्दवा, गड़िया त हमार एक साल से बिगड़ल है भैया, लेता काहे चबिया, चलत उलत ना है। एक साल से बिगड़ल है? तब का? ले तब का करब, चबिया के 10 मिनट में हम आवत है। अरे धनवा बैठवा ले, ये मेड़िया हम बान्हत है, एकरे बाद पानी करत है, धनवा बैठवा ले। आवत है, बैठवावत है ना। ठीक हो। का रे भैया, झिंगन गवैया ना आन का? बाऊ गवैया आ रहन, पन कहाँ साइकिलिया ले फिर गए ना वापस। लाओ एक लोटा पानी पी ले, तब तक कौन आई है, चलत धनवा बैठा जाई। ठीक बा बाऊ। ए भैया, पनिया जल्दी लेके आओ, पी ले, चली खेतवा में धान लगाई। अरे गवैया, कैसन बहिनी के लिया का ये? ससुर जी, इनसे हम गाड़ी मांगत कहतन, ओमे तेल ना हो, जुगनू से चाबी मांगत कहतन, चाबी बाऊ लइके हन। तो आसे गए चाबी मांगे, तोहार गाड़ी निकलवाए 3 महीना भय हो, कहता 1 साल से हमार गाड़ी बिगड़ल हो। तोहार बिटिया बिगड़ल हो, हम ससुर कैसे चलाई? तो हम अपन बिटिया रखा, हम जाती अपने घरे। अरे गवैया, ऐसन काहे करत है, लिया जा हमरे बिटिया के। जब तोहे हमरे ऊपर ना विश्वास हो, तो हम तोहरे बिटिया के ऊपर कैसे विश्वास रही मर्दवा? उतारा अपन बिटिया। ए सोनू, सोनू, ए सोनू। का हो चाचा? अरे बहुत परेशान है भैया, हमरे लड़कवा जिदिया, ये सरवा एक ठे किस्त पे गाड़ी ले ले है, अब किस्तिया ना जमा कर पावत है भैया, हमार गड़िया बेचवा देते। किस्तिया ना जमा कर पावत है? अरे भैया बेचवा कैसो, कहियो किस्तिया वाले घर आइए, गड़िया खींच ले जाइए, तो हमार कुल मान सम्मान खत्म हो जाई गाँव में। कै महीना किस्त जमा करा? 3-4 महीना जमा करे है भैया। 3-4 महीना जमा करे? हाँ। चलावा मर्दवा, धीरे धीरे जमा कर देहा। चलाइब कहाँ से, इतना महंगी पेट्रोल भैया, वही घर हम सारा लाके खड़ी कर देबा, बेच देता भैया, ओके हम दे ले खत्म कर दे, हमरे जुग छुट्टी हो जात। चला अच्छा, घरे चला, हम ले आए का आवत ही कहाँ की। ठीक भैया, लिया का बा, जरूर बेचवात कैसो भैया। ठीक, ठीक, लिया का आवत ही हम। ए चाचा। का भैया? गाड़ी गाड़ी परेशान रहे, लिया का ये। ए भैया, कैसो हमार गाड़ी खरीद ला, हमें पैसा दे दे, ना है भैया, लोनवा वाला आई, सारा बेइज्जत कई गड़िया हमार खींच ले जाई। चाचा, तोहरे गड़िया के लोनवा हम ही कर रहे हैं, हमें बताएन कि मेलू लोन जमा ना कर पावत हन, चला उनकर गाड़ी खींच ले। अरे सारे गाँव के नाते तोके हम बताए अपने घरे के बात, त सारे फाइनेंसर के लेके चला आए अमरीकिया। और गाड़ी खरीदा लोन पे। सारा उन्हें गाड़ी खींचा, गाड़ी खींचा। गाड़ी कहाँ बा? गाड़ी खरीदे रहे, तोहे कमल इतनी सांसत रहा, सारे तोते बताए देत गया, इन्हें बुलाए लाया। 2 रुपया जेब में, फट से क्या गाड़ी निकलवा लिया किस्त पे? चला साहब, देते ही चाबी ले ले। ए झिंगना, झिंगना रे, ए झिंगना। का चिल्लात है? सरऊ चिल्लात है, सुने बियाह करे, हमें न्योता ना दे रहे। बियाह मत करे भैया। अरे सारे चूतिया, तो हमार पक्का दोस्त है, पूरे गांव सब न्योता दे, हमें काहे न्योता ना दे? बहुत जिम्मेदारी रहा, भुलाए के भैया, न्योतवा ना दे पाए, आए दोंगवा में तू खा लिया, तुम्हें बुलाए ले। अरे तू भुलाइए, तोहर बापा भुलाइए, तू ना न्योता दे पावत रहे हमें। का सारे का चिल्लात है इतना? अपने बियाह साला न्योता ना देत मर्द भाई। न्योता ना दे सारे, फिर कौनो कार्यक्रम पर आए खा ले। हम तो ना इतर कह रहे, हम तो न्योता लाई तोहरे घरे दे रहे। चल न्योता तो दे रहे, आगे समूह न्योता दे दे। आगे से हम तोहरे यहाँ मर्द झांके रहे, खाए के खाए। निकल सारे मेरे द्वार से, निकल, निकल। हम तोके न्योता दे सारे, भाग यहाँ से, भाग। डांट के भगावत है ना? निकल लाठी, मारा सारे चार लाठी बस हो जाइए भाई, भाग यहाँ से, भाग। सारा वो हमरे दुआरे आके रंगदारी दिखावत है। समधी, ए समधी भाई, समधी भाई। का हो समधी भाई, कैसन यहाँ चिल्लात है यार? हमरे बिटिया के बाहर निकल आओ के हम अपने घरे लियाई हम। अरे मर्दवा, विदा करे, हमरे घरे रहे बदे त अपने घरे अब का लिया जाबे? तोहरे बेटवा कितना बीमारी रहे, एको तू हमें बताया? कौन बीमारी हमरे लड़के के मर्दवा, तो हम बताई? एकरे हाइड्रोसील बाटे, बवासीर बाटे, पेट झराला बंदे ना होत, अपन बिटिया ना लियाई अब हम। कौन सरवा कहत बा हमार लड़का मरीज हो? हे, हम डॉक्टर के यहाँ कुल रिपोर्ट निकलवाए के रखे हई। का सोनू बेइज्जत करता, 2 किलो बकरा बनाए है, तोहे जात रहे बुलावे तोरे घरे, भैया चला हमरे घर खाए ला, तू एने लिया का हमें बेइज्जत करता है? को चाचा, कौन सरवा तोहसे कहे से हो हमरे दोस्ते के बवासीर हाइड्रोसील पेट झरत बा? अरे साहब, ये बोला बेइज्जत करत है। हम एको दाना कहे ई मर्दवा। ए, समधी भाई, अपन बिटिया निकाला घर से, ले जा यहाँ से। ले जा, ले जा। हाँ, ले जा। आवा तू खा लो। करे सारे, कैसन मुँह गिरा गिरा तोने बैठा, पार्टी ना होई का? कहाँ पैसा बा? सरऊ, जब तोहन लोग के नंबर I तब कब हमरे पास पैसा ना हा, तब कैसे पार्टी होई? का बे रे, कैसन तोने मुँह गिरा के बैठा है ये? चाचा, पार्टी करे के रहा, इन्हन लोग के नंबर आए, आज पार्टियन करे, का पैसा ना हो। एक ठे हमार साइंस है, ओके सिद्ध कइ दे जा, अब जितनी रुपया का हम खुदे दे देब। साइंस है? हाँ। का करे, खुदे कइ देती मर्दवा? कइ दे जाबे? काहे न कइ देता? चला बैठा। तीनों जने आँख खोल के ध्यान से आपन आपन देख लेत जा। एक गिलास पानी ये हम धरे है। हाँ। अब एक ठे हाथे में नेबू ले, यह नेबू एमन डालब हम। हाँ। नेबू पानी से बाहरे करे को, लेकिन पानी गिलास में से एक बूंद बाहरे ना जाए के चाही। हम तुरंते कइ देब, तू डाला। कइ देबे? अरे तू डाला खाली, हम तुरंत करत ही बाहरे की। ठीक होला, डालत ही, करा बाहरे। डाला। बस नेबू निकाले हम। हाँ, निकाला। अरे चाचा, ई तो हथवा जब नेबुआ के लगा पहुँची त पनिया बहि जाई। पनिया बहि जाई, पनिया उठा के तोरे मुँह पर मार दे, बड़का ज्ञानी पोज बे। कूदत है, निकारी, निकारी, काहे ना निकारत है यार? चिम्मच से निकार दे। चिम्मच से काहे निकारबे रे? चिम्मच से बात भर निकारे के? तब हम ना निकार पाइब। तै निकार पाइबे? हम ना निकार पाइब। तै रे? है लकड़िया की हम निकार दी। सरऊ लकड़ी लग बैठा है, लकड़ी से निकाले के बात भवा, हाथे से निकाले के बात भवा है। हमरे बस के ना बा, तब तोहईं निकारा। अगर तोहन लोग ना निकार पावत है, तो हम निकार देखाई। तू निकार दे, एक महीना के उधारे, एक महीना बाद हमसे 500 रुपया ले लेहा। तोहन लोग 500 रुपया हमें काव देबे? कुछ ना दे पइबे, भिखारी मनई, खाली देख ले, तोहन लोग के हम देखाई देत ही कला। निकारा। ये नेबू बाहरे। कोहो मतलब पनिया नचा दे, नेबू ऊपर आइए। पानी गिरे? ना। हम तोहे कहे रहे दिन नचावा। बकचोद सारे नहीं तो, तौने सरऊ की पार्टी करिए। खाए बदे मर जाबे, सारे बुद्धि ना बा एक पैसा। यहाँ कैसन बैठा है दुअरिया पे रे? बहुत तेज दांत पिरात है बाबू। और गुटखा खाओ सारे, बाबा पुकार खाओ, दांत ना पिराई सरऊ। हर हफ्ते 500 रुपया तोहार हम बाबा पुकार के भरीला। अरे बाबू, बाबा पुकार गुटखा खाए मुँह ना खुलत मर्दवा, हमार तो मुँह जितना बड़ा का उतना बड़ा खुल जाई, खाली पिरात है। अरे मुँह तो खुलबे करी खाए बदे, दांत पिरात पकड़े बैठा है। चल सारे दवाई दवाई। चला। चल। हे डॉक्टर साहब, भैया देख लेता, हमरे लड़कवा के बहुत ज्यादा दांत पिरात बा, सुबेरे से रोवत बा सरवा, मुँह गिरा के वहीं दुआरी बैठा रहा। बैठ भैया, चेक कर ले, एक कंपाउंडर उठा। अरे चाचा, एकर दतवा कुल सड़िए बाटे, ऊपरा वाला दतवा एकर मकरा खाइए बाटे। मकरा खाइए हैं? हाँ। गुटखा सरवा दिने भर में 20 ठे खाला भैया, बहुत हरामी लड़का, हम का करी, ऐसे उबियाई है। डॉक्टर साहब, एकर दतवा उखाड़ दे सारी जौन मकरा खाए बा। एक कंपाउंडर, एक काम करा, अंदर लइया, इनकर दांत उखाड़ दे तो। चलाओ। और डॉक्टर साहब समझाए दे, आप गुटखा उटखा जिन खाई सारा, नहीं तो मर जाई सरवाई। ठीक बा चाचा, बस समझाए देबे। ले डॉक्टर साहब, उखाड़ दे इनका दांत। करे सारे, तोके हम ऊपरा वाला उखाड़े कह रहे, निचवा वाला काहे उखाड़े है? अरे डॉक्टर साहब, मकरवा निचवा वाले दतवा बैठ के ऊपरा वाला खात है, निचवा वाला उखाड़ दे, ये बैठिए सारे कहाँ? अरे सारे बकलोल, हमार क्लिनिकिया बंद कराइबे का तैं? ए भैया यार, चल यार भैया, हाथ जोड़त है डॉक्टर साहब, चल यार, दूसरी जगह दवाई दिवाई, ये सारे मान नहीं है जान। ए चाचा। का है? दे दा कुछ। का दे देई? बहुत गरीब दुखिया ही, एक हफ्ता से कुछ ना खाए, 10-20 रुपया दे दा। तो हम का करी यार, भाई हम सुबेरे सुबेरे दुकानी पे जात हई, 10-20 रुपया कहाँ दे देई? काहे चाचा, ऐसन का आता, तोरही भरोसे हमन लोगन हई, ऐसन जिन कहा। बे यार, हले पकड़। ए चाचा, तू तो बड़ा ढेर के रुपया ले, और दे दा। तो रुपया तोहे बदे ले हई कि अपने दुकनिया पे जात हई, हम ग्राहक बदे ले हई, अब का फेरब हम? चाचा, तोहे फेरे के जरूरत ना होई, हमार आशीर्वाद रही तो भगवान तोहे ढेर रुपया देइहे। हले ले, अच्छा ले। कुल दे दे चाचा। करे कुल तही बदे ले हई हम, जवन दे देई। दे दे मोर चाचा। करे सारे पागल है, भिखारी है रे, हले ले। अरे चाचा, का बचाए के ले जाता, दे दे उहो ने। हले सारे ले जाओ, हमार दिमाग खराब कर धइ देता है। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 10, 20, 30, 40। हे भैया। हाँ। कुछ दे दा, बिन नहीं खाए ना है, बहुत गरीब है। अरे सारे गरीब है, पैसा तो लेहे बाटे, जाते कहाँ खरीद के खाते, हम तोके मना करे है? अरे भैया, ये पैसवा से ना खाब, जौन तू पैसवा देबे, उसी खाए ले। अरे सारे, हमरे पैसवा काहे खाबे, अपने पैसा खाओ। दे दा भैया। हमरे पैसा ना हो। ए भैया, दे दा। हमरे पैसा ना हो। दे झाड़ी पर साइन दे। अरे, ई कौन जबरदस्ती हो रे? हाँ, थोड़ा जबरदस्ती है हो। अरे सारे भिखारी है का हो रे? ले यार, पैसा सरऊ कहा ना बा। अब सरऊ हमसे कमजोर है, मार के तो ले ले नीच साले। कहा तन पैसा ना बा। ए चाचा। का भैया? हाउ एक डिब्बा बिस्कुट दे दे तो। हाउ नमकीनियो एक डिब्बा दे दे। हाउ नमक पारा एक डिब्बा हो दे दे। एक डिब्बा ही टाफी दे दे बस। कै रुपये भाई चाचा कुल? 300 भैया। 300। ला जा, ये 500 का नोट हमरे पास से काट ले। 500 का नोट हो? हाँ। रुक भैया, हम बैठ 2 मिनट, हम खुल्ला लेके आवत हई। लेके आओ जल्दी चाचा। हे भैया। का चाचा? जो तोके खुल्लवा 250 रुपया दे, हमें दे दे, तोके 500 का नोट दे देत हई। ले चाचा, ले। ए चाचा, ए। का रे? अब 500 के नोटिया दे। सरऊ कुल हमार खुल्ला पैसा लइ लेहा। हमरे दुकानी पे ग्राहक आए, 500 के नोट लइके हम चूतिया बन के ओकर मुँह लेखत हई। हम लइ जात हई आपन। तुरंत दे रहा, बोले, ए चाचा, ए। भाग सारे। जवाब दे, ए चाचा, ए। ए चाचा। का भैया? हमार पैसवा दे दे, हाथ जोड़त ही तोहरे आगे। को मर्दवा, तोसे हम पैसा का ले ले, तू तो हमरे नाकी में दम कइ दे यार। साँझ सबेरे हमेशा पैसवा दे दे, अगर हमरे पैसवा होत, तोहे पैसवा दे न दे। को मर्दवा, तोहरे शरम ना लगा तो तोहे 3 साल होइए उधार ले, खाली 3 दिन बदे ले रहा। और हम जब छठ पूजा वाला साल में एक बार खाली माँग आइला, तबो ना देत है तू। अब का करी, छठे पूजा भरे के तो हमरो पैसवा हो, नहीं तो हम तोहे दे न दे, पैसा ना हो तो हम का करी? तब हम रहा दी मनावे छठ पूजा अब। अरे और केहू लग मनाइल भैया, हम काहे कही छठ पूजा मत मनावा। चाचा उधार ले है, दे दे चाचा, छठे माई के नाम से दे दे। यार मौके पे ना हो भैया, तो कैसे हम दे दी बतावा? जिन दे, ऐसन लगाला जैसे आपन पैसा दी, हमरे पैसा हमें ना देसन। ए भैया झिंगन। का भैया? तनी हमार पैसवा दे भाई, तोरे घरे जात रहे हम। अरे भैया, हमार तबीयत बहुत खराब है भैया, हम पैसवा अबकी ना दे पाइब। को मर्दवा, तोहन लोग सब जनी कसम खाए ले है का, हमार पैसा उधार लेबे त ना देबे? अरे भैया, का करी, बहुत गरीब है, समझा करा यार। अरे गरीब है, तेकर का मतलब है यार, उधार पैसा ले खाई जाबे का? अगले छठ पूजा में पक्का दे देब। भैया, हम छठ पूजवा के दिन माँगा आइला सबसे पैसा, तबो हमार ना देते तोहन लोगन। यार, वही खातिर तो हम व्यवस्था करके जाते उधार माँगब, हमहू छठ पूजवा भूखीला। हाँ, हमार पैसा बझा दे, फिर दूसरों को बझावा। बझाइब ना भैया, दे देब ओकर 2-4 दिन में देब। जिन दे भैया। हे भैया जुगनू। का भैया? जवन हमार उधार पैसवा ले है, ओके चुकाए दा भाई अब। आज ना दे पाई भैया, छठ पूजा बीत गई, ओकरे बाद देबे। हमरे पास 3000 रुपया बाटे, बिहान छठी माई पूजा बा, जाथी बाजारे उहे सामान आने। हमहू तो भैया छठ पूजा मनावे को, हमहू तो सामान लेवे को, जब हमार पैसवा ना देबे त हम कैसे मनाई? अरे यार, पहली पहली बार हमार बियाह भइल है, हमार मेहरारू बरत रखे बा, तू आइए पैसा माँगे। यार पहले समझल करा यार, तोहन लोग के शरम ना लागत? 4 साल से हमें चूतिया बनावत है तू। अरे यार, कहत तो है भैया, ये पूजवा बीते के बाद तोहार पैसा हम दे देब। हरदमे तू ये बतिया कहला, पूजवा बीते के बाद दे देब। नहीं, अबकी दे देब। पक्का देबे? हाँ। ना देबे फिर ठीक हो ना, कहीं बता देते। अरे दे दे भैया। पैसा माँगत माँगत सबसे हारिए, केहू पैसा देवे ना चाहत हो। ससुर छठ पूजा के दिन हमार पैसा ना देते हैं, अब केहू से माँगे ना जाए, चुपचाप चलते फांसी लगा के जान दे देब आपन। कहाँ जाता झिंगन भाई? जाती भैया सोनू भैया घरे। का हो? फांसी लगा के मरियन, तोहे ना पता हो? फांसी लगा के मरियन कैसे? अरे यार, गउँवा भर सब उनकर कर्जा ले रहा, बेचारू तो कर्जवे न देत रहा, का करें, फांसी लगा के मरियन। अरे यार, बहुत बढ़िया मनई रहेन यार, हमहू कर्जा वन दे रहेन। चला, हम जात ही, चलबे? हाँ भैया, चला, हमहू काहे ना चलब। इतना बढ़िया मनई रहा, जे चाहत रहा ते उधार ले लेत रहा, लेहे के बाद केहू सरवा देवे के राजी ना रहा, आज फांसी लगा के मरिए। दूसरे का कही भैया, हम खुदे ले। का भयो? अरे वो सोनू फांसी लगा के मरिएन। फांसी लगा के मरिएन? हाँ। यार, उ तो बेचारा बहुत बढ़िया मनई रहा, हमहू कर्ज दे रहा, हमहू ओकरे मौके पे ना दे पाए। उहे हम लोगन जात ही ओकरे घरे। चला भैया, हमहू चल चली 10 मिनट। चला। अरे झिंगन जुगनू, देखत है कितनी बुरी मौत मर गई। तनिको हम जाने होई, एकर कर्जा पहुँचा दे होई। अब के के दे एकर कर्जा हम? चाचा, हमहू जाने होई तो कर्जवा इनकर दे दे होई। अरे भैया लोगन, तोहन लोगन देता त हमहू दई देइत इनकर कर्जवा। भैया हाथ जोड़ दे, भाई मरल ना आई, हमार दे दे जा। बस सारे चूतिया, जब जियत है का करे पैसा तोके केउ देई? का भई रे, कैसन दोनों मिला मुँहा गिरा के बैठा है? झिंगना? ए जुगनुआ? अरे ए साले। का? का बात है रे? तोसी का मतलब? अरे सारे, हमसे ना मतलब, मतलब कैसे है रे? हाँ, चुप रहा बस। का बात है, बतइबे साले, का भाई? का करे बताई यार, तू का कह लेबे? अरे सारे, जब बतइबे तब न कुछ करब। जब बाबू कह रहे हमने गड़िया खरीदे बदे, काहे ना खरीदेन? कवन गाड़ी कह रहे हैं? को मर्दवा, मान ला अगली दाउन बियाह करेन, जब गेहूं कटल तबे कहतेन तोहने गाड़ी खरीद देब, तब ना खरीदेन। ओकरे बाद हुआ धान काटत हन तबो कहतेन ना खरीदब। धान काटत हन तबो कहतेन ना खरीदब? हाँ, धान काटत रहन, बढ़िया से बतियावत हन, कहतेन हमें 5 लाख रुपया दे दे, हमें कुछ सामान लेवे क हौ, गाड़ी खरीदे बदे नमवे ना लेत हन। ऐसन तो बाबू ना करिहे सरऊ। बाबू ना करिहे। तोने सारे कुछ कहे होबे तबे तोने तुन टिनका, नहीं तो ऐसन करबे न करतेन। अरे यार, कुछ ना कहे। ऐसन होए ना सका झिंगना साले, तो साले झूठ बोलत है। जा तोही पूछ लेते कानून, झूठ बोलत है तो। चल बाबू लगे चल, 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 चल सारे देखी। वो है बाबू। का रे? को मर्दा, जब झिंगना कह रहा तो कि हम गाड़ी देवा दे, देखे गड़िया काहे ना देवावत है? जब सारे पैसा रुपया रही तब गड़िया देवाई कि फ्री में तोहार मौसा लागत बा गड़िया उदय देई? झिंगना कहा तो बाबू धान काटत रहन, बढ़िया फोने में बतियावत रहन, 5 लाख रुपया एडवांस दे दे, आज धान लेके चला जाया। करे सारे, त चूतिया है, एक आदमी है अन्य की ना। को सरऊ जोताई कराए है, ट्रैक्टर वाले के देवे क हौ, धान लाके जरई डाले रही, दुकानी वाले के देवे क हौ, सबकर उधारत बा, कहाँ से तोहे हम गाड़ी देवाए दी? तब सारे का कहत रहे रे? तुम ना देबे गड़िया? करे सारे, तोरे बुद्धि ना होत बा। अबहिन एकरे बाद हमें गेहूं खरीदे को, डाई खरीदे को, तब त हमार खेत बोआई। कैसे कैसे हम एडवांस मांगत हई बढ़िया से, कहत है गाड़ी लेवे बदे बाबू फोन करे हन, 1 लाख मांगत है, 5 लाख। एक काम कर झिंगना, बाऊ हो, अबकी गेहूं बेच के ने सारन गाड़ी खरीद द्या। चल सारे, अबकी गेहूं हो जाई बढ़िया से, भगवान से मनावा तो बेच के तोने गाड़ी खरीद देब हम। चला घाम हो, चला घरे चला। अरे, हमार पैसवा कहाँ गए? का रे ढिकना? का? हे, हम 25,000 रुपया धरे, पैसवा हमार का भए? बाऊ लइ गए रहे। को है बाऊ? का रे? को मर्दा बनिया 5 लाख लेके बैठले रहे, हमरो 25,000 ले लेहा। 5.5 लाख उ बनिया से ले रहे, 25,000 तोर, लइया के एक ठे चार चक्का ले है। चार चक्का ले आए? हाँ। कहाँ हो बाऊ चार चक्कवा? उ हमरे एकई मेहररुआ के लड़कवा जिद करे रहा, उही के लेके देहे है, लेके बनारस। एकई मेहररुआ कौन? अरे सारे तोर माई मरिया ते एक ठे मेहरारू राखे रहे। ओ मर्दा, कितना लतखोर मनई है तू। ये न अपने आप के बहुत बड़का होशियार समझे लेन। जब जब पैसा मांगे जाबे इनके घरे, चूतिया बनाए के हमें लौटाए दिहें। आज कौनो भी हाल में बिना पैसा लेहे हम लौट के आइब ना, चाहे सारा हमें वही दिन रात बैठे ही पड़ी का से। अरे, ई तो सरवा उहै हो जौने से हम कर्जवा ले हई। ई तो सारा हाथ गोड़ धोए के एकदम हमरे पीछे पड़ी बा, लौट चलत हई। ए झिंगना, झिंगना। का बाऊ? का रे सारे, जौने से हम कर्जवा लेहे हई, यहरा आवत बा कर्जवा मांगे, का करी? हम का करी, तब लेहे रहे त अपन द्या। सारे एक ठे कुर्सी लेके आओ, हम बाबा बनियात हई, तै हाथ जोड़ के हमसे कुछ पूछत रहो, अब आई तब देखा जाई। ठीक बाऊ। बाबा तनी निक के देखा, हमन लोगन के पता नहीं का होई बा, अइसन लगत तो प्रायश्चित छुई देबा, हमन लोगन जिंदगी भर कर्जवे में परेशान हई। तोर समस्या हम ठीक कर देब बच्चा, लेकिन 10,000 रुपया लागी ओकरे बदे। ठीक बाबा, हम 10,000 रुपया तुरंतै लेके आवत हई। लेके आओ 10,000 रुपया, कुल एकदम ठीक हो जाई। ए बाबा, हमरो ऊपर कृपा कर देत्या। का बा समस्या, तू बतावा। बाबा, हम कर्जा बांटीला पूरा, जितना ये गाँव होई है, कुल गाँव हम कर्जा बांटे हई। हमार के पैसा देवे ना चाहत, जब मांगे जाइला दुरदुराई भगा देलन। अइसन कौनो मंतर मरता कि हमार कर्जा कुल निकल जात। तोहार कर्जा के एको रुपया ना मारी, सब दे देई, लेकिन ओकर उपाय करे के होई। का हो, बताओ बाबा उपाय। तुहाँ 20,000 रुपया लाग खर्चा करे के होई एकरे नाते। 20,000 बाबा? लाग 20,000 धरा, तोहार कर्जा देवे सब शुरू कर देई। तू जेकरे घरे बाबा बैठल है, एन खुदे 10,000 रुपया हमार कर्जा लेना अबहीं तक ना देहन। पहिले तू 20,000 ला के रखा, अब देखा सब देवे शुरू कर देई, एनहू देइहैं। ठीक बाबा, तुरंते हम 20,000 रुपया तुम्हें देत हई। ठीक हो। ले बाबा, 20,000 रुपया हम रखत हई, हमार कर्जा देवाज बाबा। ए भैया, घरे में चलावा, 10,000 रुपया इनकर देना बा। अरे बाबा, पहिले हमार कष्टवा दूर करबे, पहिले नहीं कह दी दूर। इहाँ त कष्टवा है, पहिले इनकर 10,000 रुपया दे। ले भैया, अपन 10,000 रुपया। अरे बाबा, तू तो बहुत बड़ा ज्ञानी है, बैठत देरी ना बा, हमार तुरंत कर्जा दे देहन बाबा। कर्जा ना है, तोहार सांस तक कुल कर्जा मिल जाई। तू जा घरे। धन्य है बाबा, तू धन्य है। ठीक हो जा। ए मालिक। हाँ। हे, ये अपन 10,000 रुपया पकड़ा, जवन अपन सबसे पुराना कर्जदार रहा, आज वो पैसा दे दे। कैसे दे दे? संजोग से आज ओकरी यहाँ के बाबा बैठल रहन, और हमहू पहुँच गए, वो ज्ञान लेत रहा, हमहू हाथ जोड़ ले बाबा से, बाबा हमरा ऊपर कृपा करा। बाबा कहन, का भय बच्चा? हम कहे, बाबा हम गाँव कर्जा बांटिला, हमार कर्जा लेहे के बाद के वापस ना करत। कहन, तब बतावा का करी? हम कहे, बाबा हमार कर्जा कुल देवा जा। कहन, 20,000 रुपया हमरे चौरी धरा, जितना ये गाँव तोहार कर्जा होई सब तोहार दे दे। हम 20,000 रुपया धरे, हम कहे, बाबा जहाँ तू देखत है, इनके किहाँ खुदे हमार 10,000 रुपया कर्जा हो। तुरंते उन कहन, लाइक 10,000 रुपया हमार दे देहन। का रे चूतिया, तोरे पास दिमाग ना रहा, तोसे 20,000 रुपया रखवाए के बाद तोके 10,000 रुपया देन, अब 20,000 रुपया अपन कर्जा होइए ना? 20,000 होइए? तब का चूतिया, नहीं तो 10,000 लाके हमें खुश करत हैं। हे झिंगन, कहाँ जात है? का है यार, काहे हमरे जिद्दी पर आया है, बतावा? अरे सारे जिद्दी का पड़ाई, तोर दोस्त है, पूछत है। हमें जाए, हमार भैया मूड बहुत डिस्टर्ब हो। का भय? अरे यार, माई बाप हमें परेशान करे हैं, दिनों रात गरियावत हैं, तू काहे हमरे चक्कर में पड़ा है भैया? मैं जाए, हम चाहे जहाँ जात है। तो कहाँ जाते साले, बताइबे? तोसे का मतलब? अरे साले, हमार दोस्त है, पूछब ना। जाते दारू खरीद के पियब। दारू पीबे? हाँ। हे साले, हमरो मन कहता हमहू पिया दे। आधा पैसा दे। पैसा हमरे पास खाली 10 रुपया बे। 10 रुपया, जा तू चिखना खरीद के लेके आवा, हम दारू लेके आवत हई। कहाँ मिलबे? वहीं आमे तरे आया। ठीक, ठीक, हम लेके आवत चिखना ने। हाँ। कहाँ जाते भैया? झिंगना दारू लेके आयो, हम घरे चिखना लेके आवत ही, जाते दुनू मिला बैठ के दारू पियो। हमहू के दो घोट ओही में से पिया देता है। एको पैसा दे यार दारुआ में। अरे यार, जब हम कमात रहे तो लोगन के हमेशा दारू पियावत रहे, आज हमार नौकरी चली तो लोगन मना करत है हमें। अब ऐसन बतिये तो सारे कह दे, चल अच्छा तनी मनी एक आध घोट पी लेता हूँ। चला भैया। या हम आमे ला गए, इनकर का तो पता नहीं लागत हो। अब अकेल पी या तो मुँह बनाइए। का झिंगन आइए? आज गए, एके कहाँ लिया जाते हैं? अरे यार, अपन पुराना दोस्त हो, कहा तो हमहू के घोट पिया दे। अरे यार, हमरे भर के खुदा ना सही से तेल नहीं कहाँ देब हम। जौन हमार दे, वही में से आधा ही दे दे, कोनो बात ना, दे दे। फेंक मार दो, तो नीरा अपन ले जाते भैया घरे। ए झिंगन पिया दे यार, दोस्त है यो, अपन दोस्त भाई। दोस्त हो, हम तनकिए देबे नहीं। हाँ, हाँ, आधे से पैक दे दे हमने के। देखा भैया, हम तोरे में थोड़े थोड़े देब। दे यार, जौन देवे के होए। अरे सारे एकदम थोड़े देते रे। लाओ। का रे सारे, तनिको डाले है एमें? अरे यार, फ्री में कैसे भैया पी लेबे? का रे सारे, यहाँ का करत है रे? दारू पियत है चाचा। दारू पियत है? हाँ। हमरे अमवा के तना बैठ दारू पियत है? अरे तो मर्दा, तोहरा अमवा खाए थोड़ो जाते, पियत है तो। खाए ना जाते त हम जाते तोहन लोग के घरा बताई कि हमरे आमे के तरे बैठ के तीनों जने सरऊ लोग दारू पियत हैं। ए चाचा, घरे जिन बताओ, बल्कि एक पैक तोहूँ ले ला। ला बता, तब एक पैक हमहूँ दे। चाचा को दे सारे एक पैक, नहीं तो घरे बताइ दिए, पागल है का? को मर्दवा, एक तो हमार मूड डिस्टर्ब है, हम अपना ही भर के लेके आ रहे, अपनो आए तो नहुक लिया आया, ओकरे बाद नहुक का एक पैक पी लिया। तब हम्मे मत दे, हम जाते तोहन लोग घरा बताइ दे। अच्छा, नहीं रहा, दावा पी ले एक पैक। ले बनावा सरऊ। का रे सारे, इनकर वाला ज्यादा बना है बड़ा। रुक, बोले मत, हमरे मेहरारू फोन आवत हो। हाँ, का रे? का कहत हई? अरे, अपने खेतवा ल त हई, और कहाँ हई? वीडियो कॉल करके देख ले। देख, ये अपने धनवा खेतवा ल हई हम। ये हई धाने खेते ल हई, अपने आमे के पेड़ के तरे। चल, ठीक हो। चाचा हो, तो लोग आराम से बैठ के पिया, हमें भैंस बान्हे क, हम जाती घरे। जाओ सारे, बांधते अपन भैंस। जो, जो, जो। तनकी से उड़दत भाई। तनी बचाओ, थमक दे बे। का हो, देख भै धनवा? हाँ, देख भै धनवा। तुम्हें भगवती माई उठाए ले या, तू हियाँ बैठ के दारू पियत है, हमें जाए जुगनुआ बताए से घरे। ए, भगवती माई, एन्ने हमें बझा गए सारे, एन्ने लाख हमें दारू पियाओ थे, हम दारू पिए ना आ रहे, अपन खेत देखे आ रहे। तू तो एन्ने चक्कर में दारू पीबा तू, चला घरे, तू हम घर में बतावत हई।